हम सब कहूँ इनका हेर डारेन, अबहीं तक मिले नहीं। चुनाव का होइगा, चुनाव के पीछे ये बहिरियान है एकदम से, खाब पियब त्याग देहे बाटे, बस होटलबाजी है। और देखो ये होटलो पे आज देखी तने मिलत नहीं बाटे, पता नहीं कहाँ है, हमका परेशान कइ देहे एकदम। आइ गई भवानी, तू हमरे पीछे न परी बाटी, तू जाओ खाओ पियो, हम अब्बे आइत हन, तू हमरे पीछे ना परी रहो। हम तोहरे पीछे नहीं परेन, तू चाहे खाओ चाहे जाओ सरगे, लेकिन गोहूँ तो कौनो जतन हम कटाए लेने, अब भूसा रखे के बारी आई, तो भूसा हम रखबे ना। और जानत हो रोज रोज आंधी पानी आवत है, सब भूसा हो जात है उड़ वही बयारी में। अब भूसा तो हम रख न पउबे अकेले, हम एक ही ताई तोका हेरित हन कि भूसवा रखवा लो, चाहे प्रधानी लड़ो, चाहे तू लड़ो जिला पंचायती, वो हमें कुछ करे के नहीं बाटे, बस तू खाओ चाहे पियो जाओ सरगे। अब देखो भवानी, चुनाव होइन गा बाटे, 2 दिन बचा बाटे वोट गिने का। वोटवा कौनी जतन गिन जाए दो, जहाँ हम प्रधान बने, बलाए लाओ चार पाँच जने का, दे दे उनका 50 वाली शीशी। और भूसवा, भूसवा तो एक्के दिन में सब दौड़ के रख दे। बस काव कहती यही चुनौना होइगा, वोटवा गिन जाए दो, बस यही थोड़ा दिन बाकी है, 2 दिन निपट जाए दो कौनी तरीके से बस। अरे हम कहत रहे भुसवा जल्दी की तई रख जाए कि हमें जाए के अपने बहिनिया खिया हुआँ पालपुर में, उनके एक्के बेटवा है, उके बियाह बाटे, उके बियाह में जाए के, अगर ना जाब तो हमरे के आए। और तुहें का, तुहें तो चुनाव परी है, तुहें कहूँ आवे जाए के नहीं, बहिन बिटिया देखे के नहीं, और हमें जाए के अपने बहिनिया खिया, उके बेटवा ने बियाहवा परा है, और ना जाबे तो फिर कैसे निपटे? यही तई हम चाहत रहेन कि भुसवा हमरे रहते रख जाने, हम चला जाबे, तो तू गेहूँ भूसा सब एक मिला के इधर उधर रखवा देबो। हाँ भवानी, तू जाओ, तोरे बहिनी के बेटवा के शादी है तो तू जातिउ नहीं, यहाँ हमसे का करे पूछे आई बाटी, जाओ शादी ब्याह निपटाऊ। भैया हरव, देखत हव, इनके ऐसे कहि दिए हम चली जाबे। अरे अपने बहिनी के यहाँ जाइत हन, बेटवा के बियाह बाटे, कुछ खर्चा पानी लागे, तो ये दिए कि ओकर नावे नहीं लेता है। खर्चा पानी हम इनका खोल के जानो कहे कि हमें पैसा दियो, हमें आए के हुआँ शादी में ते पैसा नहीं है। अब देखत हव, इनके इतना दिमाग नहीं बाटे। चुनाव लड़े के तो गड्डी न गड्डी लावत रही हमसे मांग मांग, चुनाव लड़ लीन, लेकिन अब हमका अपने बियाह में निपटावे जाए के ताई पैसे नहीं दियत हैं। अरे, अरे, भैया हरव, देखत हव, हम लड़ेन चुनाव, सब पैसा तो गवा चुनाव में खर्च होए, अब इनका हम पैसा लाइके कहाँ से दी? हम कहित हन, जौन तू लुकवाए छुपवाए रखे हो, जाओ वही बियाह निपटाया, वो बदी हम प्रधान बन जाबे तो गड्डिन गड्डिन तोहे तो देबे करबे, लेकिन अबही तो हम सब पैसा ले लेन चुनाव, और चुनाव लड़े के बाद में अब कहाँ से इनका हम पैसा दी? ऐसा ही तो हम कंगाल हन, कंगाल, हमका केहू एक कप चायो नहीं पूछत ऐसा ही बिना पैसा के। के ताई पैसा नहीं रहते और चुनाव लड़े के ताई पैसा आ जाते। हम नहीं जाई, तुम्हें पैसा देव, जाओ चाहे केहू के उधारे बाढ़ी लेके आओ, जाओ अब लेके आओ। भैया हरव, देखत हव, तोरे सबके खिया ऐसे हुअत है। अरे हम पड़ जाइत है कमजोर नहीं, बइन का चढ़ के दीत लतिया, इनका पैसा जात मिले, लेकिन हम थोड़ा पैसा हन कमजोर, बस यही के। काहे कमजोर हव? जानो तू कुछ नहीं खाते पीते हो, वही चक्की काटत तुहूँ खाते, वही तुहूँ खाई थे, लेकिन हम जौन है काम करी थे, तू काम करते नहीं, दिन भर होटलबाजी, वही होटलबाजी, वही चाय समोसा, तो फिर का हुए? तोहार पतराबो न तो मोटाबो। रुको भवानी, हम तोरे पैसा के व्यवस्था करी तहन, तू जाओ अपने बहिनी के बेटवा के शादी निपटाए का, ऊ चाहे उधार ले चाहे कर्जा, बस हमका 5 मिनट के टाइम दियो, अभी देखो हम पैसा मांग के लाई तहन कहूँ से। अरे, अरे, आइ गयो सेठ जी, बहुत अच्छे टाइम पे आए हो, अब तो हमारा काम बनाइन गा, तू तो आइन गयो भैया। हाँ, हाँ, कौनो गर्ज परी हुए, तब्बे तू हमका यादे करे हो, नहीं कब्बो अतने प्यार से बोले हो, जब गर्ज पड़ा तब्बे हमका अतने प्यार से बोलते हो तू। अरे नहीं सेठ जी, तू तो हमार चुनाव में बहुत मदद करे हो, अगर तू हमें कुछ हेल्प ना करते तो हम चुनाव न लड़ पाइत, ना जानी आज कहाँ होते ना, हमार बहुत हेल्प करे हो। प्रधान बने दियो बस, तुम्हें हम लेटरिन दे देबे, तुम्हें हम कॉलोनी दे देबे, और तू हमार पीए रहबो, जौन कहबो जौन काम होए, बस एकदम तोहार हम पूरा काम चकाचक कराए रहबे, बस हमें प्रधान बने तो दियो। अरे ना पूछो, ये कयो प्रधान जौन रहे पहले जीता रहे तो उन्हों ऐसे कहत रहे, हम उन्हों खूब हेल्प करे नहीं, लेकिन वह हमार लेटरिन खाई गए, हमें कॉलोनी दीन, वह तो जीते के बाद हमें निहारत नहीं रहे, वैसे तोहूँ करबो, बस जीत जाए दियो तुम्हें, 2 दिन बचा वोटवा गिने का, गिन जाए दियो तो देखी तहन तोहार हम रंग रूप सब बदल जे। अरे नहीं सेठ जी, बस अबकी हम तोहार पूरी मदद करब, हम ऊ ना मनई होई कि अपने बात से जब मुखर जाई। 2 दिन बचा है, वोटवा गिन जाए दियो, बस्तवा हमें मिल जाए दियो, बस देखो फिर का हाल हुआ है तोहार। मतलब तू हमार का हाल करबी? बताओ, बताओ हाल, हमार हाल का करबो तू बताओ? अरे हाल के मतलब कि तोहार मतलब हम एकदम बढ़िया सब कुछ बनवाए देबे, तुहें अपने साथे रखबे, अपने गड़िया के सबसे आगे वाली सीटिया पे तुहें बैठउबे, तोहार बहुत ख्याल करबे, यही सब कही ता नहीं तोहार हाल सब होए, और का हुआ हम तुहें मार पीटब। अच्छा, अच्छा, चलो ठीक है, बताओ कौन काम है, थोड़ा हम जल्दी में, हम अलगे जाके सामान लावे, बताओ कौन काम है, तू हमका याद कैले, हम आए गए। अरे सेठ जी, ऊ ना कि हमें थोड़ा पैसा चाहिए, और हमरे मेहररुआ के जौन है, ओके बहिनिया के यहाँ शादी है, ओके बेटवा के, तो उहेन जाती है। जनते हो, हम सब पैसा जौन रखे रहेन चुनाव में उड़ाए देहेन। अब हुआँ जाती है, पैसा मांगत है, हमरे पास पैसा है नहीं, तो वही कुछ पैसा कौड़ी दे दियो हमें, हम ओका दे दी, जा बियाह निपटाया और फिर आगे पीछे हम तुम निपट लीजिए जौन हुए। चलो अच्छा, कितना पैसा वही बताओ, जाए दुकान पर ले लेव, हम जाता हूँ अपन माल लावे, दुकान पर जाके टिपरुआ से बता दे कितना पैसा हमें दे जो सेठ जी कहिन है, और हुआँ तुम्हें पैसा मिल जाए, हम फोन करके ओका बता दी था। अच्छा सेठ, हमें वही 2000 रुपया चाहिए और पैसा देते हैं, बहुत बहुत धन्यवाद। अब हम जाता हूँ दुकनिया पे और ले लीता हूँ। बहुत बहुत धन्यवाद सेठ आपके, हमारा अटका काम निपटाए दे। धन्यवाद जाए भाड़ मा। हम ई बताई था कि प्रधनिया के बाद हमें देखे हो, हमें लेटरिन देहो नहीं, हमारा लेटरिन खाई लियो, और हमें कॉलोनिया देहो, इका ध्यान रखे रहे, अभी तक तो पैसा हम देता हूँ हम। अच्छा सेठ जी, हमरे साथे जौन है वोटवा गिनवावे चलो और अपन उका पास वास बनवाए लियो, लाओ सब कागज पत्तर दियो, हम पास वास बनवाए देबे, हमरे सथवा चले का है। अरे यार, काहे ना चला, तू डराओ ना। और लियो हमारे कागज पत्तर, जाके पास बनवा लियो, बतायो जइया चले कोई अपन चारों गड़िया, उ का कहे, ट्रैक्टरवा में हियाँ से मनई भर के ले चला जाए, सब हुआँ कचर के, उ वोट गिनवाए के उधर से जिंदाबाद के नारा लगावत आवा जाए। यार, डराओ ना, घबराओ ना, तू जीता हो कि नहीं। भैया हरो चलता हन हमहू, लाइके पैसवा दे दी उका अपने मेहरुआ का, जौने जाए अपने बहिनिया के सदिया निपटाए आवे। और इधर हमरा अब खाली मा अब चुनाव के जौन है गिनती है वाली है, सब पास वास बनवाए ली। तो चलता हन भैया हरो। और भैया हरो, इतना ख्याल रखो कि अपन नौकवा चैनल आए, ई पे प्यार और आशीर्वाद दियो, जौने हम जल्दी से प्रधान बनी और फिर तोहे सबके बीचे मा एक नवा काम करी और लेटरिन वेटरिन हर केहू के दियब, केहू के लेटरिन हम खाबे ना। तो भैया हरो, तब तक चलता हन, जय हिंद, जय भारत।